पता नहीं कहाँ गई छोटकी। ए छोटकी! का दीदी? अच्छा छोटका, ई बतावा, तोहू खटत खटत एकदम खिरहटी होइ जात हू, जैसे लागे चुटकाइल। का करी बुढ़िया, खटाई त ना आवत है, कई पतोह भेजब नइहरे। तब एक जनी के भेज दे हइन है, बियाहे काइन तीनों दिन नाई रही, तब से चली गई। हाँ। 6 महीना होइ गया, कहत रही साल भर में दोंग लियउब। ए भैया, कहिया दोंग लियउबू? तो और का ना, हमें से खटाई खटाई मान ना थे, न कई पतोह रखे हैं। हाँ, ओका भेज दे हैं, नैहरे में जाई ऐश करे। अब हाँ, हमसे कह दी जाई अपने नैहर घूमिए, कहीं नैहर जाबू? तब हमें से जाए नहीं दही, पोकराई लगी, तब तक मरवैया हो जाई, कहीं करिहाँय धइले बा। हाँ। अरे मर जाई तबै जीव छूटे हमार तोहार, जान ल। अगर ई मर जाई ना, बड़ी हम है, हमार मलकिया आई जाए, छोटका हम तोहे रोज नैहरे भेजे रहब। हाँ, और दीदी, नैहरे भेज देब, सही दोबारा बात ये है। अउबै जिन की तोहार ये जरूरत ही न रहे। कुल यही खड़प लेबै जमीन जायदाद हम कि नहीं? हाँ, सही कहा। हाँ, कुल छोड़, ये देख हम दीदी के देई बिना लेहे नीक बा। हाँ, सड़िए त नीक है, देखे में अच्छा लागत तू है। का लिहू यहाँ दैया दीदी के देई बिना, बतावत नाई हऊ। साड़ी ले है। देखावत तो खावत नाई हऊ। चोरी से देबू, सोचत हऊ कि अच्छा चीज हम दई देबै दीदी के आगे त हम नगद बन जाबै। ऐ सड़िया हमहू के देखाई दे। नगद होए देख लेब, अगर ई न नीक होए, हम दूसर खरीद के दई देब दीदी के। साड़ी के अलावा कुछ देवैया हो का हो? नहीं दीदी, उहे साड़िए देबै। और कुछ न देबू? और एक खे अंगूठी देब बस। बा रे छोटका बा, देखू, मारुन बदामी मुस्की। तू ना अलगाई चुरत रहत हू। अब दीदी के दइही अंगूठी, हम जानत रहे, तबई हम दीदी के काने में एक बनवाई के धई दे हई। हम काने में के देब। ई जिन सोचे कि तू दीदी के नजर में नगद का बन जाबू। यहाँ दैया राखी बान्हई अइही, हमरे बेटवा के बनिही, हमरे आदमी के बनिही, तब आखिर बुआ लगिही त उनका न बनिही? हाँ दीदी, सही तब कहत हो। पहली दैया हमरे बेटवा के राखी बनिही ननद रानी, तो उनका हम यहाँ दैया झाली बनवाए है देब काने में का। हाँ, झाली बनवाए हो, पहन के एकदम मस्त लगिही। और का ना? तैया भाई अंगूठिए धरे रहू, पगली, अंगूठिए का ना। भाई पगलाना है? अंगूठिए ना देबै अबे, अबे जिन खाली दे, लड़किया साड़ी बच्चा दे। तोरे होई जइही, अइही दौड़त की जब तब का देबे? घरउ कुल लुटउबे का? घरे कुल दी जंगेले में नउबे। अबे जिन दे अंगूठिए धइ ले। ठीक बा, अबे हाँ, ना देब। तोहरो लड़किया उड़किया होए अइही त तब दिहू, अबे जिन दे अंगूठी, हाँ, दाब के दीदी। धइ ले। सही। केहू राखी पे इतना महंगा महंगा तोहफा देत है कि नाई? खाली साड़ी दे दे, पैसा बस। आई बुढ़िया कहाँ गई रे? पता न कहाँ है। कोपड़ी मोलियान रहत, हमेशा घास छोलत रहत है। वही घसिये छोले जात हिन दिन हाँ, भर। कजनी केतना हाड़ी बल्टा भरि भरि दूध देता। वही रोपई मुतई लागत है। हाँ, नहीं त रिस लागत है। न एक्को छुल्लू भरे के दूध दे, न कुछ। दिन और रात वही गाय में बेहबर भाई खाली रही। गाय बहरे उहे का। घरे अइही, छानी लेही, फिर सरक लेही, खाइन भरे कहीं हो। खाली खाई लेही, उनकरा ठाठी लाई जे माजा धोवा, तब वो अपन आराम से सोइही। त का सोचत हू, बूढ़ा माजू देही क्या? बड़की आई हो, जब बुढ़िया से कहू, एकौ जने के लियाई अइही कि न लियाई अइही? त और का हम सब ना? केतना खटब, धानौ पिसान लग गए, हम सब नैहरे ओहरे न जाब का राखी बान्हई? बोलाए ले, और हमें सब भेज दे, हम सब तब का? जाई। जो कहू? ठीक बा। हाँ, आज कहू तो बताई थे बुढ़ना। अपने बिटिया के भेजे हैं इनवई। वाह, छोटकी त हमार एकदम पगलचोद है, रच के एका बहकाई दे ना, तुरंत हमरे झांसा में आई जात है। बुढ़िया के मरे के बाद ना, अगर एका कौनो भी बकचोदवा कह देब कौनो चीज, तुरंत ही मान जाए। दीदी, दीदी, दीदी गाड़ी पीछे पीछे लुक लुकाए, ओकरे बाद बहकाए बहकाए कुल जायदाद जमीन एकर हड़पब, जितना गहना गुरिया हार पाए बा, एका ना सोने के पानी चढ़वा के नकली दे के एकर असली वाला हड़प लेबी, त बकचोदवा कुछ जनबन करे पगली। देखे हर तैसे ताकत हर तिरछैया। कंजही नहीं ते। जा, अबे जितना दीदी दीदी करता हूँ ना, बुढ़ाई दइया तोहार पता चले। अबे चिंता जिन करा तू। रचिक बुद्धि लियावा दिमाग में, एकदम पागल लग गया है। अब सोचत रहीन कि दीदी के हम अंगूठी दे हीरोइन बन जाब, हम झाली बनवाएन नाई है। अब हड़काए दे, डेराई गिन, अंगूठी न देई, हम दीदी के एक लुगरी दे खेदब की बढ़िया है, उन्हें नौनियऊ चलब हम गटाई में का, काने में का। बढ़िया आइन देबै, उनकर माई खुदई एक पसेरी देहे बा, पाई धई न लेई। एक साड़ी अपने माई के लइ ले है, जाए लगब लेहे जाब, अउ एक खेन है दे दे 500-600 वाली। बोलाउ बुढ़िया के जल्दी, जाए लियाई आवे, चली धई दे, नहीं, नहीं की पता हुआ है तो उही के दे दे माई। कहो हे बूढ़ा, इहाँ तू घास छीलत हू? तो का करी? हम दीदी केतना खटबे, कहीं पतोह बोलाइल अपने, भेजे आउ कहिए के। मतलब, तू सभी खटत खटत मरी जात हू? हाँ। ओकर पाँचे छह महीना गायब हवा तो तू, तोहार सबके करब धरब अपार होइ गया का? तो का करी, हम चली खटी का? तो तू खाना बनवत हऊ, बड़की खेते बारी काम करत बा, तो एमे कौन बेजाय बाटे? उन्हें नहीं, उहाँ भेजे हैं ना, ओमे से खटाई खटाई मारी ना बताई। वही, वही। नैहरे भेजे है तो का भा, मंगाई ना लेब का? हाँ, मंगावा, हम इतना खटब ना समझू कि नहीं। मौसा जावे अपने भाई के राखी बांधे तो वहीं खटब दिन भर। तो जा, जा मंगाई लेबे ओका। हाँ, मंगावा, अबहीं नहीं मंगावा। हाँ, तो चली घर तब पठाई आने बिना कोई सही। चला तब जल्दी से। जा हम आउब। हाँ। इनकर सभी के अकेले करत करत मरी जात हैं। वैसे ठीके कहत है, 5-6 महीने गए होइ गए बस, 7 महीने अइहीं न का, यहीं रही। जब फोन करत तब उनकर माई बीमार रहत है। चलत है कहबै न, ई लागे तैयार होवा, पठवत है, 1 घंटा में ले आए के अइहीं तुरंत ही। सही कहत है। एक काम नाहीं ढंग से कर पाइत हम। घास छोलत रहे, वहाँ हर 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 कइके पहुँच गए हन। वैसे सहिए कहत, दुनों मिली करत करत परेशान होइ गए हैं। आज हम पठउबे करब। हे आदर्श, हियाँ आओ भैया। का है? जे तई अपन मेहरारू लिया के आओ। आ जाई? हाँ, आ जाई। उन्हन छनछनात हइन काम करे बिना, तो हमें कहत हइन कि बोलाए ले, बोलाए ले। एक जनी धाने पिसाने में खेती बारी में रह जात हिन बड़को, और छोटकी मिली खाना बनत बनत मरी जात अकेले, टिटिहरी होत जाता। वैसे सहिए तो कहत, 6-7 महीने होइ गए गए, अइहीं न का? तो 4 दिन और रहे दे, राखी बाटे, बांध के आराम से आवई। नाही, अब बहुत होइ गए, लिया के आवा। जैसे इतना दिन रही, वैसे 4 दिन। अपन मोबाइल दे तो हम बतियाई ले पहले। ओका कह दे तैयार रहो, हम कहे हैं गाड़ी भेज दा जाए, भाई लिए जो लेके इतना दिन जैसे रहे, वैसे 4 दिन रहे, नहीं फिर ले जाए के पड़े राखी बनवावे। अरे कैसे फिर जाए, रोज जाए का? अब दे के आए अपन। जानत हो ओकर भाई एको दाएं आवत हैं राखी बनवावे, मैं ले जाए के छोड़ही के परत है ना। दुइये दिन त बा, दे के चली आई हैं। हेलो। जवन समझ में आवे करे। हाँ, तैयार रहू जल्दी से, और पठवत है ले चली आओ। अब दे नाटक ना निक लागे, ये बता देता ही। हरदाय तोहरे माई के पेट पिरात रहत, मूड़ पिरात है, बीमार रहत हिन। इहाँ नाई काम बा का हमरे इहाँ? धान पिसान लागत है, बड़की खेते में परेशान बा, और छोटकी खाना में परेशान बा। हम का करी? गोरू चउओ देखे के बा, आवा कम से कम घर में त खाना त बनवाउबू। आवे के बा त आवे के बा, बस हम भेजत हई, 1 घंटा में पहुँच जइहीं। और तैयार होई तुरंतई आवा। राखी फाखी देहे आऊ अपन अपने भाई के, अब ना जाए के जरूरत बा। अरे माई, जब जई जानत है कि वही बिना गई बा, ओकर माई बीमार रहत है, त का तुरंतई बोलावत है? तब अपने उनके माई के चिंता लाग बा, नदी के गाड़ू हमार। अब देखू, काले आए, परवे फिर कहे, मैं छोड़ ना कहे ना, तोहरे कहे से कहे, तू मनबड़ करे हा, तब कहता। तब जा, पैसा वैसा तब जाता ही, भाड़ा गाड़ी के ले लिया। हाँ, जा लिया के आवा फटाक से। जाता ही, तैयार हो जल्दी। हाँ, जा तैयार हो, हम पैसे देत ही। ठीक। अइहिन कैसे लगही? इनके माई के टेंशन धरे बा, पूछे सासू के टेंशन धरे बा, और हमार टेंशन ही नहीं है कि हमें खाना पानी मिले कि ना मिले। सरबा ही खटत खटत मरी जाता ही। सास पतोह, दुइ ठो हमार पतोह होइन, उन्हन केतना करिहीं? अपन चढ़ोरा मारत अहिन। अरे दुलहिन आई गइन, अम्मा लोग ही आवा। तू देश के माई पहिले ही आई जात हू। नवा खपड़ैलवा छावौ रे, नाए घरे दुलहिन खोल रे। आई रे। नवा खपड़ैलवा छावौ रे। नाए घरे दुलहिन आई रे। बंद कर दे का। एहर खड़ी हो दुलहिन, हाँ। हाँ। ऊना पुनाइतिन तोहई हो कवनी देई। चल लिया के। आपन पूना परिछि लेई जा। आवा। हे अम्मी, हे अम्मा हो, हाँ। आई देखा खुशखबरी। का भा? देखत नाई हो तोनिया फूली बा। अरे तो सर सामान कुल लेहे होए, पर्स वर्स पाए होए, पैसा वैसा ज्यादा पाए होए तो अपन लिहे होए दुलहिनिया। अरे नाही राजू, लड़किया होइया बा, खुशखबरी। अरे राम ई तो और बढ़िया बात हवे, चल लिया के घरे। हाँ, और अच्छी बात और का, खुशखबरी, वाह। चला पहले केक काटा जाए। अरे बारे पतोहू बा। अरे अम्मा, बड़ी खुशी के बात बा। दुलहिन, बैठ जा, आराम से बैठो। खुशी के बात बा, अच्छा बात है। ए बहिनी, खुशी के बात बा, उत बारा गाय उतरत रही, कहे ओथौ गाय दे, सोहरा ओहर गाय दे। अरे अम्मा, का पता बा बेटवा होए, बिटिया होए? अरे बिटिया बेटवा तो होबई करत हेन। आय? गवाई लेई का एक ठे? हाँ। नाही, सोहर हो जाए तब गवाओ। अच्छा। अब बेटवा हो जाए तब कि अब पता नहीं अरे का होए, हमार मन त रहा, गाय दे तू, काहे ना निक लागे। बधइया मोरे बाजई गोकुल में। आज बधइया मोरे बाजई गोकुल में। कौने लगन राजा रामचंद्र जनमे। कौने लगन राजा रामचंद्र जनमे। कौने लगन भरत हुआ। आजु बधइया मोरे बाजई गोकुल में। आज बधइया मोरे बाजई गोकुल में। अम्मा, वो मना त कहत नाचू लेई हम। हाँ। बहुत बड़ी खुशखबरी बा। अगर हमरे हियाँ होई जाए, हमरे देवरानी के बेटवा हो चाहे बिटिया होए, तोहे एक ठे साड़ी, 1 किलो मिठाई देब हम। अरे देबू न का कर? और का? इतना नटई फारत है, इतना खुशी बाटे। अरे, वो तोहे कहे के ना परे, हम खुदई देबई। हाँ, दिहू खूब हमें बढ़िया। खुदई खुशी के बात बाटे कि हमरे देवरानी के लड़किया बच्चा होए। अरे राम रे, खूब साड़ी दिहू और अरे तोहे हम पायल देबे, काहे घबरान हो? बाप, इतने जल्दी केहू के पतोह के होई जात है का? पायल बान है, गिलटे के पहिरे है। अरे तू चुप रह। तब हमार अम्मा दिलदार रहीन। हम ऐसे भले न कुछ छिरकई, रान पड़ोसी के उड़ाई देती। और सोठौरा खूब दिहू, हम सोठौरा। दांत भाड़ बटबे न किया, सोठौरे फोर फोर खा। मजे के बने दू अम्मा, एक बिना काजू बादाम, एक काजू बादाम, एक। हाँ, और का? अरे वो बन्ने कमजोर भई बा। अच्छा बहिन, ई बतावा, अबहीं से न होई, ओका अछवानी पिसगो मंगाई के अच्छा पीस के देवा करी का? अरे नाही। काजू बादाम मंगाई ले। पिराई लागे, पता लग खराब खराब होई के गरम कर देती। देखा, अबे ने चिकना पेटे में होई जा। तब काउ खियाई, मोटाए सुधरे रची? मोटाई ही, वैसे ही आपन अबे ऐसे दूध दही कुल अबे उल्टी खियावे। उल्टी करत होई, कहत अरे होई। नैहरे में काउ खियाए रहे बाद दूध सूध आपन खियावे। और देवरनिया कुछ बोलत नाई है, ना केहू गोड़ धरे। अच्छा संस्कार माई बाप देहन का, केहू गोड़ धरबे। अरे निहुर पउबे न करे त कैसे धराई? अच्छा हाँ, इहे बतिया बा। पता लग निहुरे पेट दबाई होई जाई। ए अम्मा, लेकिन सुने है तू तो होवबो करत हू। हमने? हाँ। हाँ, होवाई। चला, जब पिराए उराए ना, इमरजेंसी में हॉस्पिटल पहुँच पाए, त तू आई के अपन नार सार काट दिहू। हम कुल कह देइत है, नारा काट देइत है, होवाई देइत है। तब का चाहे? पायल के बदले हमार अम्मा तोहे सोने के सिकड़ी दे देही। दे देही। और का? चला, बढ़िया बा। हाँ, हे अम्मा, भड़वा दिहू ड्राइवरवा के? देहे तो, लेके गए तो, अब का लेंगे? अच्छा, दई दे रहू, तबे गड़िया के पीछे भगी रहू का लोटवा लइके? तब का? अच्छा, धरिया नाऊ न, धरिया नहीं तो नजर लग जाए तब। तोहे कहे लिया के चला पकड़। अब हम ऐसे पता ही नहीं रहा, अम्मा पेटे में से लड़किया सड़किया बा। पता होता ही त अब बरगुदर के पुल सुल डाक काइन है, त हम सब बचाई देइत ना। पता नहीं, महतारी बाप लवंग सवंग बान्हे रहेन, तोड़ के फेंकिन, दौ नाई फेंकिन। बान्हे रहेन कि नाई दुल्हनिया? फेंके रहू, हाँ। हाँ, अरे इनकर माई बाप समझदार हन कि बढ़िया केहू नहीं, लड़किया लुड़की खराब हो जाता है कि। तब हे अम्मा, तू इनका लइके भीतर जा। हम त ई सोचे रहेन अम्मा, ए यहीं त हमार से एक मदद करही, त हाँ, खुदई आज बिहान भई हईन, फुलाए हईन त काव करही। अबे नहीं, नहीं। उहे सोच के त हमहू मंगाए ले है, हमें का पता रहा। कबहू फोन कइके नाई बताए। नहीं, नोसर हईन, अबे होई जाए, त होई जाए, जेके भगवान हाँ, और का, जल्दी दे देथन, तकौते रह जाथन। हे अम्मा, तू सब बतिया, हम चाय तोहे सबके बने के लिए आई। हाँ, आई जे हरे बतिया जा। सरकार। ए देख, अपन जेकरे होई गे, तेकरे होई गे। और नहीं बिटियो बदे मनई तरसत बनाई देत हैं। 2-3 साल बिना मनई तरसे त का होए, वो ताना मेहना मिले। मिले। हाँ। अरे बहुत अच्छा बा कि बड़ी बात होई, भगवान सबके भला करे, ओकरे पाछे हमरो भला करे। तब का? तब हम खुशी बा ई दुलहिन। केथा बिना खुशी हो? ए भैया, हे दुलहिन के लड़किया हुई अब तोहरे। कैसे दुलहिन के लड़किया हुई बा? करे, कैसे तोहरे लड़किया हुई बा? अरे लड़किया कैसे हुई रहत है? अरे जब हम कुछ करब तब न ओकरे लड़किया होए। तोहरे त है। हम का करे रे? कैसे? 4 दिन तई आई रहे, 3 दिन हम परीक्षा दे के रहे, एक ही दिन रहे, वो थका रहे, सोवा रहे, तो कैसे तोरे लड़किया हुई होइए? अब तू हमरे ऊपर शक करबा? अरे त जना ब्रह्मा बाण चला देहन, तोरे पेटे में लड़किया होई गे। अरे ई कुल का कोप होई सुनत ही हम हो। हम तो मम्मी देखत है कुछ करबे नहीं के। तू हमेशा बिजी रहत रहा, का करी नैहरे का है। आई हो मैया। ले राहुल के मम्मी, मुँहे करिखा तो सोड़िया उखाड़ दिहिन हमार। मुँहे करिखा लगाए देहेस पतो। तब का हम कूदत की गए आने, हम तो देखबे न केहे। का देखबे? बतौतिन तब का देखबे? ओकर माई बाप चुराई बैठा दे के अपन गाड़ी में बैठाई दे, तू अपन लियाई के चला आया। अब होई गए तो होई गए, का करी? जब से आए रहे अपना 3 दिन तक गायब रहे, एक दिन आए सोवत रहे। ए, हटा बाहर। गायब रहे, नोथा रहे, त जाबू दूसरे से नजारा मारे। त तुरते हम छोड़उ आवत ही ने, का करे? हाँ, जुरते हैं, नहीं पहुँचावा नहीं हरी। जुरते ही ले जे पहुँचावा, नहीं रखा जी नहीं। हम त सोची मोटान बा, हम तो बल्कि गड़िया में कहे, हम कहे का रे? मम्मी, ये कुल होए, हम तोहरे घरे पानी न पियब। हम तो गड़िया में कहे माई ने, हम कहे का रे मोटाई गे तई तो गए, कुछ बोलबे ना कि उ तो तू कहू खुशखबरी, हम कहे के था खुशखबरी। उनकर तो दूसर ओथा रहत, कैसे बतावई, वो जानत रहिन है। तू कहे न हो तू खुशखबरी, त हम सुनिन न पाइत। तब बतावा। हे भगवान। राहुल के मम्मी, ई तो बहुत गलत होता। कभऊ हमें पानी जिन बोलाए के पियाऊ कहो। अब हम कभऊ न पियब तोहरे। हम तो इन्हें लेके अब रहि ना पाउब, बताई देत ही। हमार बियाह पता न कैसे कराई देत गए राम परोसी देखा हम भले हई। आपन गलती ना देखा है। का गलती देखी? का गलती रे? 3 दिन तक। चारे दिन हम तोहे होवाई दे चार ठे लड़के। 3 दिन गायब रहन, तेकरे मतलब नैहरे के लेके अबू? चारे दिन हम चार लड़के नहीं चाहे। इनकर बोलब देख, गायब रहेन, मनसेधू यहाँ 4-4, 5-5 महीना गायब रहा। उहीं अपन तू सब समझे, हम चलता ही खेते जाए के बाटे, और इन्हें बताई दू, तो ले आइ जाए, अपन नैहरे उठाई ले जाए इन्हें। ये देखा, बताई जिन दे, इनके माई बाप के फोन कई दे। और ये माई हमार करे, हम का करे करी, हम तो फंस गए ऐसी बियाह कई के। जा बेटवा, तू ना कई बियाह कई ली है। बतावा केकर हऊ, केकर हऊ हो? ला अम्मा चाय पी तू, तेरी बड़ी खुशखबरी भी अगबई दूधे के लियाई है। अरे अगबई दूधे के लियाई है, ई दूधे के चा हो देवरानी है तोहार। अरे मोरी माई रे। तो का भा? चाह पियत है तोहार, ओ लड़किया लेके आई हैं, फुलाए हैं। चाह पियावत हऊ, तोहरे घरे कब चाह पियब हम? अरे तो लड़किया लेके आई हैं, फुला हैं, ते मन बड़ी बात कब का चाहिए फेंक दियो। का करब हम तोहरे घरे कब चाह पियब, पानी पियब हम? उ बात तो जाना दूसरे के लेके आई बा। ना, दूसरे के है। दूसरे के है, दूसरे के कहत हईन कि नैहरे के हउआ। करे देवरनिया। हमार बेटवना खुद बताए सर। हाँ, दूसरे कहाँ नान मटक्का कराऊ माई, देखे में केतना ही बड़ी कहू। अब का? चुप रहा पहले, चुप रहा, उससे पहले पूछ। अपने देवर के नाई देखू। केका लाइक सोइयो तब उहीं रही हो तू, तबई बहाना मारत रहू का कि ना आउबे, ना आउबे, हमार मम्मी बेराम बा, ई बा, ऊ बा। हम तो ना आवत रहे, जबरदस्ती ले आवत गए, का करी? देखत हऊ अम्मा? जबरदस्ती आऊ है, तोहे कोरा से लेके बैठाई लेहन है। बूढ़े फोन किहे रहे। बूढ़ा फोन, बूढ़ा फोन की। अरे, तो हम तो जनता ही नहीं रहे। तो तोहे सबके बतावे चाहत रहा ना। ना जानत रहे, तोहे अपन लियाई के आए। और तोहार मायू कैसे तोहे विदा कई देस, लजान नाई? नहीं नोसर रहे जब उतरे, 3 दिन भी तू गायब कर दू, चौथे दिन आन सोवत रहे, का करी? ले, 3 दिन गायब रहेन। 2 दिन हमार देवर गायब होइ गए, त बलबलाइ गइन, गइन नैहरे के यार के लाइक सोइ गइन। सोची न विवाह भवई बा, इनकर लड़किया होई चाहे उनकर लड़किया होई, पता त चले ना। अरे, जाए दे। लेकिन इ नाई जानिन केकरे घरे आवत हईन। तबे त कही कैसन डेगे से फुलाए हईन। हमार बियाह इनसे जबरदस्ती भई बा, हम इनसे बियाह ना करे चाहत रहे। तब कैसे करे चाहत रहे? काहे की हूँ हम जैसे प्यार करी तो उसे बियाह करे चाहत रहे, ये लोग जबरदस्ती करवा तो यही अपने माई से कहे हो तू? कहे रहे का, चुप रहो, बोले जी। सुन पहले, जब प्यार करत रहू दूसरे से तो शादी का करे हमरे बेटवा से करे? तो बताए हम ये तो पूरा हमरे बेटवा की जिंदगी बर्बाद करे। का मुँहा तो पे हऊ लजात हऊ? अब का लजात हऊ? अरे वो मुँह न दिखाए, उ देखत नहीं है, लजात बाटी, मुँह खोले जाए। हम करखिया लाग बा, तो का दिखाए? मुँह। हाँ, मुँह खोल दे ही, सब देख ले, करिखा लाग बा तोरे मेहरारू कई। 4 दिना बदे बेटवा चला गए, हमरे रान परोसी हन, कतौ अंतई के नाई हन। हम, तो ये ले जाई दे रही हूँ, कही तो हमारो सब कहे। अरे आजकल के मेहरारू देखत नाई है उ। बाद में ताना मेहना हमें मिले। भराई हो गया, तबो बोले रहे, हम इनसे बियाह ना करब, हम जैसी प्यार करी तो इस करब। तो हम ऐसे काहे नाई बताऊ, घर में गई रही अकेले में? हाँ, तो मना करे रहिन, कसम किरिया धराए रहिन। हाँ, तो तोहार माई लेके जाए तोहे झेले। ए अम्मा, तुरंतई कहाँ गएन देवर, फोन लगावा, गाड़ी अबे डगर में लौटावा। इन्हें तुरंतई ही लागे भेजा। लौटाई के इन्हें भेजा। अब इही गोड़े तू जाबू। अब हम ना जाबी। कैसे ना जाबू? मार के तोहई ढकेल कि कन्नी केकर दाग लइके आई हो, दूसरे गदेला रखब काम सबे। लेके अपन जा। चली डीएनए कराई। बियाह हमार एनसे भवा ना। तू तो खुदई बकरत हऊ कि दूसरे का हई। तो का करे डीएनए मीएनए कराई? बियाह कहाँ एनसे करवाऊ? अरे तो तू दूसरे के लड़के लइके आई जबू, अम्मा देखत हऊ। अरे देखा। अबे बोलता वो चपर चपर, एकरे लाज ना लागत। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अब सोचत है नहीं रही, इमे खपाई देई। नहीं, नहीं, रखबे दिन की हो। ए भगवान। एनही रखत के हमरे दुआरे पानी पिए। ये इनका कम जानत हो, आज पचर पचर करत अहिन हमरे सब साइड, कल ताना मारे लगही। ताना ना रान परोसी केहू को होते ना, ताना ना मारब, रान परोसी है, ताना ना मारब। तोहे तो हम विदव कह देब, तब हमें ताना मिले जिंदगी भर के। हम ये ना रहे, फिर भी खबर पहुँचत रहा। इनकर पतोहिए भाग गए रहे, पता नहीं पाए का। अरे ए भगवान हो। ये आई हैं पतोहिए भाग गए बैठे थे, नहीं तबे वही बदला तो हम ले का। तो इनकर पतोहिए भाग गए तो तू फुला के ले चली आउबू। हमार तो पतोहिए भाग गए तो तब फुलाई के लेके आऊ। ये चला भगवान। ना जा। बोलत हूँ, अपन नहीं देख हाँ, देखा, अपन देखा तू। सरी। बड़ा खबर लेत रहू फोन लगाई के। यही लड़त हाँ, यही। कबहू हाल चाल नाई ले लू हमार सबे के। ये देखा राहुल के मम्मी, हम जात हई, भगवान हो। हम जात हई घरे, अपन निपटाऊ कहू, लेकिन हमें जिन बोलाऊ, हाथ जोड़त हई। जिन बिया हे अम्मा हो, तोहरे आगे हम हाथ जोड़त हई कि हो कहू जिन हमार से कि इज्जतिये थामे रहू। अरे हम जानू। इज्जतिया कहत है, वहाँ शोर हो जात है, तू इज्जतिया कहत है। ज्यादा एक बात बहुत। अरे बराइन के जिन बताऊ, नहीं तो पूरा गाँव गन्हवाई देही। बराइन के न तो पतो है ने, बराइन कैसे न सुनी? अरे तो बड़की माई है, उन्हें रहे दू हल्ला करे के न। अरे वो खुदै जान जइही, तू काहे छोड़ाऊ? ए मम्मी हो, इही लागे इनका विदा करा, बैठावा जिन एक्कौ छन। एक्कौ छन जिन बैठावा, उ कहा, हटाई देबू। और ई जिन सोचू कुछ तोहे मिले। सुना राहुल के मम्मी, अगर इन्हें हटाई देबू, तो भले आउब जाब पानी काना पियब, और नहीं तो आउब ना तोहरे दुआरे। एक काम करा, यही लागे खदेरा। हाँ, ई लागे। हमहू ना रखे चाहत। हाँ, ई लागे। चल रे, खड़ी हो। बेटवा हमार ना रखे चाहत, तब का? जवन गनवा गा रहे, उतरि आवा दुलहिन ना, अब उल्टा गावा। चढ़ी जा दुलहिन, भाग जा अपने घरे। चली जा दुलहिन, फुलाई के आई बाटू, चली जा दुलहिन। हाँ, दोबारा जिन आऊ, चली जा दुलहिन। हाँ, जा। हम ना जाब। जाबू। डेढ़ा की नहीं है, मुँह बनाई, कैसे ताकत देखत नाहीं हऊ। अरे, तू ऐसे ही बात जिभियो लुबलुबावा त चाहे जब डस ले। गड़िया स्टार्ट करवावा, ढकेल के ढकेल ढकाल के ले चला, पहुँचाए। हाँ। बैठावे। अरे, हमार छोड़ा, गदेलवा के तरस करे। अरे, गदेलवा जना तहारा और हमारा है। होई, वो तरस करे। पहले आज हमरे बेटवा का होत, नाती के हमरे, त हम तरस करी। उ का जनी केकर जाति पाति के, कुजाति के हउवे, त हम सबे तरस ना करब, चाहे गिरे चाहे बाहर आए, तोहे ढकेल के करब वही। जा तो लतवा लाए मारब, गेदवा पचक जाए तोहार। अगर सुतारे जाए छोड़ ले है हऊ जवन, जैसे हाड़ी अटकाए हैं। हाँ, ऐसे तो पकड़े हैं। हाँ। जना गिरा जा। एकदम आज बिहान भई हैं, देख। अरे बहिनी, 8-9 महीना का लड़किया। अरे हे बुढ़िया, ढेर बोलबे का तई? अरे देख ले, ए राहुल के मम्मी। यहाँ आके चाचा, चचरी मत रे, हमरे सास और जेठानी में झगड़ा लगवावत हो तू। झगड़ा लगावत हई? और का करत हो? चोरी छिनारा के लेके आई है तो झगड़ा लगावत तू आपन देख ले, जौन पतोहिए तोहर भगी रही। जौन बात सही रहे, हम सही बोली थे। ए राहुल के मम्मी, आपन देखा था। हाँ, जा, जा, जा। आपन फरियावा। जा यहाँ से, जा। आपन फरियावा, हम जात हई। आ जा, निकला। जानू कि नहीं? अब कबा बिया है गाँव ने, कबा बोलाओ जिन, अब गाँव भर हल्ला करब तोहार, हम ऊ करब कि उनका पतोह आई बाटे, फुलाई के आई बाटे। का हल्ला कर, आपन जो दू ठे दतवा टूटा बाटे ने, खिड़की खोले ना, तोड़ के दतवा तोड़ देबे हम। हट जाओ ना, भले बताओ। हाँ, बतावा तू आवा। अब आई है नहीं। चुप रहो। मुड़िया धर के तो निपुर जाबू, चली जाऊ। उल्टा से करर, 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 करर करता हूँ वहीं ना भाई। अब जइहो और पूरा गाँव हल्ला करिही। हल्ला करी और नटरा देख चाप दे मर जइही। देखत हऊ, जवन तेज पतोह पाए हऊ। और हम यहाँ बियाह के काहे भाग के नहीं आई है, ठीक है? कहाँ से रुआ लगाए हऊ? गलती तोहार से है। हाँ। का करे उनका दूर भर करू? के दूर करे से? 3 दिन अभी तो भेज दे रहो बाहर, तब नहीं समझ में आता। मतलब 3 दिन अभी तो हमार देवर चला गा, दूसरे के फुलाई लेबू? अच्छा, तो एक काम कर, जा अपने घरे, यहाँ का करे आऊ हो? घरे चला। ना जाब। नैहरे जा अपने। का करबू? बियाह कई काई है? काहे घरे जाई? आए त केकर लइके आई हऊ? हमहू सब त लियाए रहे, तो अच्छे से रखे बिना ना। जेकर ले हऊ, एक लगे जा। हम सबे तिनाई के आते, जितना गहरा गुरिया पाए हुआ दा, लइ जा, तू जीव छोड़ा भला। हम बियाह कई काई है, ना जाब, अगर यहाँ से जाब, त आधा जायदाद जमीन लइके जाब। अरे तू जायदाद ले ला, जमीन ले ला, लेकिन तू दा, जिया थोड़ा माथा बेटा। दानू? थोड़ो मत है के। दा, दा, जायदाद ले ले और जमीन ले ले जा। तोहे ठेंगा देबई। कौने कोर्ट कचहरी जाबू लड़ाई? कि सर, मैं छोंड़ फुला ली थी, बॉयफ्रेंड का मेरा पेट में बच्चा था और मेरे पति थे तो 3 दिन के लिए सोने नहीं आए तो मैं उबल गई। इहे कहबू? अरे, वो कुछ न कह पइहीं, उनकर सुनाइन न होए कतौ। अरे, निकरबू कि नाहीं बे, बैठी हो हमरे दुआरे से? लेके आए। चली जाओ, कहत ही सट से, जा, जौन करे को देख लेबई हम। तई का करबे, हम करब कोर्ट कचहरी, अब जो तई यहाँ से। पता नहीं कौने अगिया बगिया में जाए के लड़किया लेके आइन। अब शर्माऊ ना लागत, उठी यहाँ से। कहत ही हटी जाओ यहाँ से। भगवान हो। सुनात नाइन का रे? अरे देखत नाई हो कैसे मुस्कियाता छिनरी की नैया, कुकुरे। लाज शरम नाइन त अब निकल जाई ऐसे। जात है यो, देख लो तोर से नुकुरक तरे नचा नचा बोत कहू। हाँ, जा, जा। जेल के रोटी खिवाई। ठीक, पहले निकला तू। तू देखो, का जेल के रोटी खियाबू, हम तोहे ना निकुरन चना चबवाए तबई कहू। अरे गाड़ी से न चना तू फरबू त कहू, मटर फरबू दरर दरर माई, कैसे तू जा? घिसाऊ वही। फुला के चली जे तोन हिलावत की, आगे छोड़ हिलावत की। कजनी केकर लइके आई हैं, जेकर लइके आई हुआ जा, उही के आगे पसर जा। कि ले, आज बिहान भई, हमई लागत अम्मा ना, जवन भर देहे बाटई है, जेकरे वजह से भब एकर बॉयफ्रेंडवा एका छोड़ छाड़ देहे बा, तबई आइन है। लड़कियन के जान थू, काम निकला, खसक लेहन, फुला के चली आइन। 3 महीने के रहा हुआ, विदाई नाहीं करत रहिन, सोचत रहिन इनकर माई के छिप जाए, बियाहे के त आइन बा। अब छोटकी त कुछ जनबई ना करे, तो का बतउबो जिन करा, नहीं पूरा नैहर सासुर गन्हवाई दे। ना, छोटकी न जाने। और जवन बूढ़ा आए रहे नो, पूरा गाँव हल्ला कई देही। अब तो हल्ला करही, जिंदगी भर हमें ताना ही मारही। आवा, चली। छोड़ा, अब का करबू? अपने नसीबिये में ऐसे जरे ले आए। जा, पूड़ी बखे बनाए रहो, देवरानी खुशी में लियावा, हमही खाई ले।